अब तो मरत आई सही। चली पूजा उजा कर आई, नाहीं जौन बा महिसासुर आइए, पूजो न करे के मिले। रथा हिलत जाए, रथा डोलत जाए, मैया खड़ी परबत पे। रथा हिलत जाए, रथा डोलत जाए, मैया खड़ी परबत पे, मैया खड़ी परबत पे। रथा हिलत जाए, रथा डोलत जाए, मैया खड़ी परबत पे हो। जब हमरे मैया के चूकल सेंधुरवा, जब मोरी मैया के चूकल सेंधुरवा, पटहरवा बोलाव सेंधुरा मांगवाव, मैया खड़ी परबत पे हो। सेंधुरा मांगवाव, मैया खड़ी परबत पे हो। रथा हिलत जाए, रथा डोलत जाए, मैया खड़ी परबत पे हो। चली जल्दी से पूजा करी, नाहीं तो महिसासुर आइ जाए तो पूजो न करे के मिले। जाए नहीं माता जी बचावें। हाँ? हाँ? अरे, यह धरती के भगवान हम, अब हमरे अलावा ई केके पूजा होतिया? रह जा, हम आवत हई, महिसासुर आवत बा। देखित केके पूजा होती है धरती हमरे अलावा, आत हई हम। अरे माता जी, हम तो धन्य होइ गए। अरे माता जी, अरे माता जी, हम तो धन्य होइ गए। कल्याण करा माता। अरे हट मूर्ख! अरे महिसासुर। यह पत्थर में कौन पूजा करे जरूरत बा? काली तो मैं कह दे, अरे पूजा करे को तो हमार करा, महिषासुर के करा। उठ मूर्ख। अरे महिषासुर। अगर पूजा करे को तो हमार करा, महिषासुर के करा। अरे माता जी, तुम रक्षा करा। अरे तो यह अगर पृथ्वी पर केउ भगवान बा तो महिषासुर, और पूजा करे बा तो महिषासुर के करा। और आज के बाद ये कहीं पूजा पत्थर के किहू तो गला उड़ा दिए तोहार। अरे माता जी, तुम ही रक्षा। चल भाग। चल। कहो भैया चक्कू। हाँ दादा। तोहार यार गोड़वो ना टिकात बा, हम सोचत हई कहाँ लेके चली, और सुनत हई ना, हाँ। यही बना बाबा देवी जी प्रकट भए हई। अच्छा। हाँ, लेकिन बड़ी दिक्कत बा एक बात के। का बा दादा? हाँ दादा, सुने हई महिषासुर मारे बा, आतंक मचाए दे बा। अरे दादा, ठीक हो जाए तो कैसो ले चला हमें। नहीं चला। हाँ दादा, चला ले चलत हई, देखा जाए जब मिली है तो। हाँ दादा, हाँ? हाँ। कम से कम तोहार गोड़वा ठीक हो जाए। नहीं दादा, ले चला हमें। चला। अरे दादा, उठाओ दादा। का जानी कौन करम कमाई किहे रहे हमहू, जवन तुम्हें बटवा मिल गया। अरे दादा। देख समाज चले। चल लेबी अब? हाँ दादा, अब चल लिए। चल। चला, आराम से चला, तोहरी जाति बहुत परेशानी बा। अरे दादा, का जनी कौन कर कमाई किहे रहे जौन बा हमें भोगे किहे बा। अरे ससुर, हम कौन कमाई किहे रहन? कमाई तू किहे रहे, भोगत तू है कि हम कमाई किहे रहन? अरे दादा, सुने ही ना, हाँ। जे बाप दादा महतारी जैसे किहे रही है ना, उसे के धान ऊपर जात है। अरे हाँ, वो बतिया सही कहत है, लेकिन हम यार तोहरे साथे कितना परिश्रम उठावत हई, देखत है तोहार गोड़ ठीक करावे ताई। अब दादा करम कमाई जौन करे रहे, वही भोगत हई हम। उ तोहार करम कमाई हुए तो अगले जन्म में केहू गोड़ तूरे रहा बा, आए के हमरे लगे फाट पड़े। अरे दादा, ये बतिया सब गाँव वाले कहत हैं, ई दादा और बाप महतारी जौन गलत करे, उ बेटवा के ऊपर जात है। अरे उ तो जात है ये, सामान के ना क्या? अरे दादा, अरे दादा, अरे। अरे दादा। ससुर, लंगड़ धुंगड़ बेटवा मिल गए, का बताई, बहुत परेशानी बा। अरे माता जी, इनका ठीक कर देतू, ठीक रहा। चलते हुआँ तक कौनो खान पहुँचते। अरे दादा। हमें लागत बा तू पहुँचबे न करबा, ठीक का होबा। अरे दादा हो। चल। कहीं दूर बा भाई दादा? अरे थोड़े दूर रह गए बा, देरी बा कि कहूँ महिषासुर ना आई जाए। हाँ दादा। ना तो तुम्हें हुआँ ठीक न कराए पाऊ। नहीं दादा, ले चला। चल, चल, अब पहुँच जाब, थोड़े दूर रह गए बा। सबसे ज्यादा डर तो लागत बा महिषासुरवा का है। हाँ दादा, बहुत आतंक बाटे। बहुत आतंक बा। हाँ दादा। का बताई, हे भगवान, केहू के बस यस बेटवा ना दिया। कहाँ था? रुक जा, पहुँच गया ही मंदिरवा पे। अच्छा दादा। हाँ। हाँ दादा, पहुँच तो गयो। तंची देख ले दादा, अरिया बगलिया नहीं कहूँ महिषासुर आ जाए, बड़ी दिक्कत होइ जाए। देखात त नाय बा। चला दादा, मंदिर में तो भाग जावा जाए। जल्दी दर्शन करा जाए। हाँ। ना तो आ जाए तो दर्शन करे ना देव, केहू करे ना दियत बा। नहीं दादा, हमें ठीक करवावा भाई। चल, चल। अरे, देखत है? हाँ दादा। देखत है? हाँ दादा, देखत तो है। हाथ तो गोड़ तोहार हम ठीक कराए छोड़ा माई से। हाँ? तो चार छाता प्रकट भए हैं। अरे दादा, माई हुए? हाँ। तो जब माई हुए तो घरा काहे ना रहती? अरे घरा रहे वाली माई ना हुए। हाँ। ये मंदिर में रहत ही, मंदिर में। अच्छा। ये सबके माई हुए। हाँ। हाँ, सबके माई हुए। अच्छा, दादा तोहरो माई हुए? हाँ भैया, हमरउ माई हुए। का दिमकवा खाए लियत है एकदम से। एक तो ससुर तू लंगड़ धुंगड़ है, तुम्हें हमें जवन बा यहर वहर दौड़त दौड़त हम परेशानी तोहरे गोड़े पीछे। दादा। हाँ। तो हमरो माई लागत हुई है। हाँ। दादा हो। हाँ। लेकिन बहुत सुंदर है दादा। हाँ, सुंदर तो ही है। ए दादा। हाँ। इनका घरे ले चला। ये घरे ना आ जाती। हाँ। ये मंदिर में रहती। अच्छा। हाँ। अच्छा दादा हे। हाँ। ऐसे में ताई दुल्हन लाब दादा। दादा ससुर गोड़ टूट गबा, गोड़े के नाय पड़ी बा। अब मेहरारू माई खान हेरत है। हाँ दादा, लेकिन बहुत सुंदर है एकदम मस्त। अरे सुंदर तो हइये हैं, वो तो हमहू जानत हई, जब माई हुए तो सुंदर न रहिए। अच्छा। हाँ। एकदम जान ला मूरत है पूरा। अरे वो मूरत होबे कराए। अच्छा। हाँ। ये बोलिया चलिए ना। अब भैया तैं तो बहुत परेशान कर दे हमका। ओहो दादा। हाँ? जब ये पाथर हुए, हाँ? तो दवाइया कैसे दे? ए ससुर, तू एकदम रह गया लंगड़ का लंगड़ है। अरे वही वसना दवाइया देती। हाँ। अरे वही आशीर्वाद दिया थी। अच्छा। अब जब आशीर्वाद दिया थी, हाँ? तो जान ले वही आदमी एकदम ठीक हो जाता है। अच्छा। हाँ। हो दादा। हाँ? ये हथवा हथवा ऐसे उठाए नहीं, ये आशीर्वाद हुए का? हाँ, हाँ, वो हथवा ही उठाए के दिया थी। एकदम तू मारे है, हमार नरक कर दिए है। का जने कौने नक्षत्र में पैदा हो गया तू, लड़का बन के हमार, कि हमार जिंदगी एकदम नरक कर दे है। अरे। हम हरदम जहाँ ना तहाँ, कहाँ, कहाँ लइके तुम्हें सरदारे दौड़त है और छार छाता हियाँ पैदा भए हैं जौन बाल देवी जी, त हम सोचन लइ चली ही ठीक करा दी, लेकिन सारे तू तो जवन जवन बात पूछत है कि दिमकवे खराब कर दिया था। ए दादा। हाँ। वो हथवा में त्रिशूल ले हैं, ये हाँ। काहे ले हैं? वो ले ही थोड़ी गरीब थोड़ा सा काहे, और काहे ले हैं? दादा तब अरे जैसे केहू दुष्ट, अरे जैसे ऐसे थी देखत ना है महिषासुर कितना तपावा। हाँ दादा। अगर इनके महिमा होए, हाँ। तो महिषासुर वध करिहे। अच्छा दादा। हाँ। दुर्गा पूजवा में देखे ही मारे हैं त्रिशूल लइके। हाँ, बस, बस, वह त्रिशूल हुई। अरे दादा, तब तो बढ़िया बा। हाँ। हे दादा, हाँ? इनसे कह दा माता जी से ना, हाँ। महिषासुर का यही लाए मार दिए। ये सारे जौनी ताई आए है, ओका ध्यान ही नाहीं दिए थे, इनका मार दिए, उनका मार दिए। पहले अपने गोड़वा ताई सोचा। हाँ दादा, गोड़वा हमार ठीक करवावा, कैसे ठीक होई? गोड़े गिरान के? हे माता जी, हमार गोड़वा ठीक कर दा माता जी। ओम, ओम। हाँ? फिर कौनो पहुँचा हुआ पत्थरे के पूजा करे, रह जा हम आवत हई, आज तो सब धड़ से अलग कर दिया। जय माता की, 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 जय माता दी, जय माता की, जय माता दी। अरे देख तो, कुछ आशीर्वाद लाग माता जी के। हाँ दादा। देख, देख, कुछ आशीर्वाद लाग गए। देख, बोलो, देख। हाँ, देख, उठ, उठ। हाँ दादा, उठा। हाँ, लगा। हाँ, लहात बा? हाँ दादा। हाँ, लहात बा। हाँ दादा। हाँ, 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 हाँ। हाँ दादा। हाँ, हाँ, ठीक तो बा। आशीर्वाद लाग गा। हाँ दादा। आशीर्वाद लाग गा माता जी के। ठीक बा दादा। हाँ दादा, ठीक होइ गया दादा। ठीक होइ गया? हाँ दादा, ठीक हो गया। अरे, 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 साला आइगा। अरे, भाग, भाग, चल, चल, भाग, भाग। अरे, महिषासुरवा आइगा। बाबा, ठीक होइ गया तो? हाँ दादा, ठीक होइ गया। ठीक होइ गया? हाँ। अरे, अरे, यार, जमाना खंजर ले बा। हाँ दादा, मार डारे। ये पत्थर के मूरत पूजे से का होत है? ये कौन आशीर्वाद देइहैं? अरे, यह संसार के, यह धरती के भगवान महिषासुर है। हट! महिषासुर, अब तोहार पाप के घड़ा भर चुका बा। अब तोहार अंतिम समय आइ गए बा। अब तू मरे ताई तैयार होइ जा। अरे हट! तू का हम्मे मरबू? अरे हम खुद तोहार गला सर से अलग कर दियब। उ तो के केका गला अलग करे, उ तो अब्बे वक्त बताए। तू का बतावत है महिषासुर? अरे हम यह धरती के भगवान होई, भगवान। तू भगवान ना, राक्षस हो, राक्षस। अरे चुप! दम हो तो लड़के दिखाओ हमसे। एक बार चला, फिर तैयार होइ जाओ इधर टाइम। चला, तैयार होइ जा। चला। हट! हट! का भे महिषासुरऊ, हवा निकले लाग, दांत निकल आए तोहार। तू हमरे भक्तन का परेशान करबा? आज तो हम महिषासुरऊ का अंत कर दे। अरे रुक महिषासुरऊ, रुक। अरे भागा, भागा ना, ई दुर्गवा मार डारे यार। भागत है महिषासुरऊ, भागा मटकू महिषासुरऊ, भागा। देखे कहल भाग के जात है, आवत है। हमसे ना बच पाइबा, हम दुर्गा होई, दुर्गा। अरे, अरे भागा, अरे बाप रे, अब कहाँ जाई? यहरी तो नदी बा, यहरी दुर्गवा बा, मार डारे अब्बे, रह जा, हम यहीं लुकाई जाई। हाँ। कहाँ गए महिषासुरवा? बहुत अत्ते कइ दिहे बा, हमरे भक्तन का मारे बा, एकदम परेशान कइ दिहे बाटे। महिषासुर, तू यहाँ लुकान है चोरवन की नाय? अब तू हमरे वार से बच ना सकता। अब तहार अंत आइ गई बा महिषासुर। अब तू मरे ताई तैयार होइ जा। नहीं, क्षमा मांग। क्षमा ना। क्षमा मांग। हम दुर्गा होई, हम क्षमा ना करी। बहुत अति कइ दे रहे हैं। तो हेलो गाइस, कैसे हैं आप सभी? आशा करते होंगे आप सब बहुत अच्छे होंगे, हम लोग भी अच्छे हैं। तो गाइस, वीडियो कैसी लगी आप लोगों को, कमेंट करके ज़रूर बताइएगा और चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा, लाइक कमेंट करके ज़रूर बताइएगा कि आपको वीडियो का कौन सा पार्ट सबसे ज़्यादा अच्छा लगा। हम लोग बहुत मेहनत करते हैं गाइस। और भैया, लाइक जरूर किया, सब्सक्राइब जरूर किया, क्योंकि कमेंट में जब लिखबा तबे हमें सब पता पाऊ। अरे भैया, सब्सक्राइब जरूर किया। अब हाय गाइस, हम लोग बहुत मेहनत कर रहे हैं, आप लोग रिस्पांस नहीं दे रहे हैं हम लोगों को। कमेंट करके कम से कम बताइए कि हमारा कौन सा पार्ट आपको अच्छा लगा, कौन सा पार्ट नहीं अच्छा लगा और कैसे हम क्या करें। ये कम से कम आप हमारे दर्शक लोग ही सुझाव देंगे, तभी हम लोग और अच्छे ढंग से आपको कॉमेडी वीडियो बना के दिखा पाएंगे। आप प्लीज इतना तो हमारी मदद कीजिए। आपको एक लाइक देने में क्या जाता है? आप कितना कंजूस हो गए हो हमारे प्रति। प्लीज भैया, अपना हाथ खोलिए, अंगूठे का बटन दबाइए। धन्यवाद। अरे भैया, लाइक जरूर करिए।